पिया करैला से कड़वी तोहार बहिनी, करैला से कड़वी हमार ननदी। पिया अब ना बोलैबे तोहार बहिनी, पिया अब ना बोलैबे तोहार बहिनी। हे बहिनी, करैला से कड़वी हमार ननदी। अरे अपने ननदिया करती साड़ी लइ आयन। हे वनकै नखरा हजारा कहाँ ससती। पिया अब ना बोलैबे तोहार बहिनी। सही हो बहिनी लोग, हमें चिन्हत हो कि नाहीं? हमार नाव है चलफिरा। आगे वीडियो देखे तो ना मजा आई। और सुनो हमरे ननदिया क हाल, मने जैसे हमें मिली ही वैसे सबका मिली ही का? अगर मिली होइहैं तो कमेंटो में बताइ दिहो। हम केहू से चुगली नाहीं लगइबे, अपने पढ़ के जान लिया। अपने ननदिया के पायल लइ आयन, हे वनकै नखरा हजारा कहीं नकली। हम तो अब ना बोलैबे अपन ननदी। और सब जनी बोलैबू का अपने ननदी का? हमरे घत करो, बोलैबे ना करो। अरे अतना नाहीं बहिनी लोग, अरे जो पकवानो बना कुछ खवाई थे नीक नेउरी, तो वहू बिज्जी पारत ही। अपने ननदिया करती खीर बनायो, होवे तो खौते कहली बड़ी फीकी। हाँ, वनकै नखरा हजार कहीं फीकी। चलो, ननदी क चुगली कइ दिहन गाना गा गा। सब जने जानि गए होइहैं कैसन पा है। न जनी कहाँ हौसिल्लवा हरदम मरत रहत है। या हौसिल्लवा, हौसिल्लवा रे हौसिल्लवा, या हौसिल्लवा पड़वा। का रे बुआ, का गुहार लगाए रहत है? हाँ? सुतारे काहे नहीं नाव लेते त हमार? का हौसिल्ला पड़वा कहा ले रे? सीधा कहा कर हौसला पांडे, और चाहे प्यार से हौसला पांडे कह दिया कर। कहो दहिजरू, हमरे लड़के बाले नाई रहे, तुहाँ हम गोद लइके पालन पोसन है, अब तू हमें सिखैबो? बुआ होई तो का, पालन पोसन तुहाँ गोद लेहन तो तहारे महतरिया समान भयन हम, हमरे धन का वारिस तुहीं तो हो। तो मने तो हम अपन धना दे दिए तो खरीद लिए है का? हमार बस ना चले पावे, कहूँ हगे मुँह तक दाव नाई तनी भर दिए थे। या हौसिल्ला पड़वा, या हौसिल्ला पड़वा, हौसला पांडे चाहे हौसला पांडे कहो, हौसिल्ला ना कहो। अरे दहिजरू, तुहाँ गउँवा भर हौसिल्ला तो कहा था। अब नाई पढ़े लिखे आई तो अब नाई सुधार पाइबो, जैसे बोल पाए वैसे बोला। लइ जा चक्की पहिया गोहूँ धइया पीस उठाए। अरे बुआ, इतना धन दौलत कौने दिन रात कत्ती धरे है? एक ठो चक्की आवत है छोट का स्टील का, वह मंगाए ले, वही गोहूँ वहूँ घर ही पीस डारा कर, जितना खाए को उतना काम भरे। और यही करंटवा बिजुलिया से घर ही वाले चलता है, ऐसे पलकवा जोड़ दो, खुर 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 2-4 किलो गोहूँ रोज पीस लियो। करे तो हम कहा थे कौने दिन रात कत्ती धना धरे ही, कुल तोरे नाव लिख दिहन है बरबास। औलाद एको ना रहे दहिजरू, ना हम का करे हर लिखी। यही नाते तो तोहरे औलाद नाई रहे, तोहरे चलवक नाते। अच्छा बुआ, तोका चाहे जौन कह दियल करी था, तै सीरियसली ले ले ना, तनिको हंसते हंसते ना हमरे बाती। करे त मजाक करत है, तब हमसे बोलत है, हम ना जानत रहे। हाँ बुआ, मजाक करी था, चाहे जस तक खोंगल बांगल हमार नाव लइके बोला, हम नाई खली, वतना हम तोरे बाती हंस दिया करी थी। देखो सुतारे नौवो ना हमार बुआ वाला पावत। हे बुआ, एक ठो बात कही, बहुत अर्जेंट है रे, हमार दोसवा आया है, चला जाए भेटाए आई। क्या कर, दखिनही क बेटउआ? वो नहीं कर। यह साइत आ है का गोपाला? हाँ रे अम्मा, आ है। तब जाओ भेंटा उंटा के सौकेरे निकरि आए। हाँ, हाँ बुआ, हम आइ जाब टाइम से। तो गहुआ के पिसाई रे? आई तब दे उठी बुआ, हमें पता है, तोहरे बैंक में खजाना में पिसाने कमी ना हो पावत। 4 किलो पहले में से रही हो, चिल्लाए लगबो, पिसाला, पिसाला। यका कुल मालूम रहत है कि बुआ एक्स्ट्रा धरे रहत ही, पहले में चिल्लाए लिया अनाज और आई पिसाओ। तब का करी, घर ऐसे चला जात है, 4-6 किलो धरा रहे, पहले में चिल्लाए चाहे नाहीं है, नाहीं है, पिसाए लाओ। अब तो हौसिल्लवा चला गए, अब घर सून होइ गए। जाए हमहू कहूँ बहन बिटिया लगे बैठ के तनिक थोड़े देर मन मनसाइन करी। हाँ, इतना बड़ा दिन होत है, का करब। अम्मा रे, गाँव भर के बिटिया पर्दा वर्दा काढ़त ही रे, दुआरी गेट वेट बीनत ही, खूब बढ़िया बढ़िया मियाँ जपुआ से, हमहू पैसा दे दे, एक ठो पर्दा काढ़ ली। अब बहिनी तोहार कसीटा बूटा काढ़त चालू होइ गए, बैठे लागू गाँव भर के बिटियन के लगे तू। अबहीं पढ़ी लिख लेतू सुतारे तब कसीटा बूटा काढ़ती, यही लगे हम तोहार बियाह गौन नाई करे जात है कि तू अर्दा पर्दा या जपुआ से मियाँ जपुआ से काढ़े लागो, दुआरी गेट बीने लागो। अबहीं तोहरे बप्पा गए हैं, पहिला पगार पाए हैं तो वसे घर का खर्चा खेती में लगाएन, जौन कुछ भा सगरो टहल किहन। अब इम्तिहान दइयो और देवे के बाद अब ऐसो से तोहार पढ़ाई बंद होइ जात है, तो अपन घरे बैठ के कसीटा बूटा काढ़ो, जौन कुछ गुण ढंग होई। तब के बाहर जानो गोपलो फिन चला जाई कमाए लागी, और तोहरे बप्पो कमाता है पहले में से, तो आटे लागी बहिनी, तो अपन काढ़ो बीनो, हम काढ़े बीने कत्ती नाई बोलत दादा, गुनो ढंग लेके नाई जाबू तो का लेके जाबू ससुरे? भाई अम्मा, तोरे तो कबो नाई आट है, सब काढ़त बीनत ही, पढ़ाइयो करत ही। देखो, उमर समय से कुल होत है। अब महतारी बाप ना बिटिया के समझ पावे तो के समझी? अब ई सोचत ही बा हम सयान बयान होई गए, अब लाओ काढ़ी दूनी कसीटा बूटा। अब गोपाल से कह दी कुछ दिन बाद टहर घूम ले चला है गाँव में, अब चला जा निकल जा कमा धमा। हाँ, पढ़ाई लिखाई ऐसा इनके पूरे होई जाए, बियाह गौन करे लायक होई गई, दुआरी गेट, पर्दा, मेज पोस, कुर्सी पोस, जान कान का बोले दादा कुल बीने बीने करे ही, काढ़े काढ़े करे ही, काढ़े बीने आपन, और कहूँ बियाह गौन कर दी अपने घरे दुआरे जा। हाँ, जब बिटिया गुण ढंग चेता लागत है तो अब करे फायदा का करी। अरे गोपाल, ए गोपाल, गोपाल, कहाँ हो गोपाल? बताओ ले, हम अपने दोस्त से मिला हैं, दोस्त हमार गायब। उन्हीं नहीं घरे हैं तो कैसे हम मिला हैं? क्यों है, क्यों है, क्यों है? हाँ, के हो? यार, कबो आवत ना रहो, चिन्हित ना है। अरे, बड़ी झकास देखात ही। अरे, हमें कैसे चिन्हबू? जब हम गोद लिहे लड़िका होई। हमार घर कहूँ और है, हमरे बुआ हमें गोद नाहीं लिहे ही, यही गाँव में पच्चू टलवा घरा है। चलफीरा के नाव सुने हो कि नाहीं, उन्हीं भतीजा होई। बुआ हमार गोद लेके हम हियाँ अपने घरे बसाए लिहे ही तो का करी? अच्छा रुको तो हम पानी लेके आइत है। हाँ, हम चलफीरा नाव सुने है अक्सर, हमार अम्मा उनका नाव लिया करत ही कबो कबो। हाँ, तो तोहरे भाई गोपाल का हम दोस्त होई। गोरुआ है, चिरका है, नरदा है, हम ई सब आपस में दोस्त होई। अब हम ढेर बहरे बहरे ना निकरित ना, ई नाते हम, एक तो इतना बड़ा ई गाँव है, वहर पच्छू टोला हम कबो जाबे नहीं करित। अम्मा हमरे जावा करत ही सबके यहाँ, और हम अपन पढ़े लिखे से मतलब राखी तो गुण ढंग काढ़े बिना से, और हमें फालतू चीजें से मतलब नाई है। अच्छा बैठल जा, हम पानी लाइत है। तो गोपाल कहाँ है, तो नाई बतायू? पता नहीं कहाँ है, हम वही छत पर बैठ के पढ़त रहन, थोड़े देर अपन दुआरी गेट बीनन, तो हम ध्यान नाई दिहन। लागत है कि अम्मा हमरे जानत ही होइहैं कहाँ गए, हम बता गए होइहैं कहूँ। अच्छा ठीक है, तब तू जाओ पनिया लाओ। अरे बाप रे, गोपालक बहिनिया जवान होई गए और इतनी सुन्नर डड़ियान। अब तो बाऊ हम यही सेटिंग भिड़ाई, अब बुआ से सोर्स लगाई के और यनही का अपन रानी बनाए चाहे जौन होए। तुझको ही दुल्हन बनाऊंगा, चाहे कुंवारा ही रह जाऊंगा। यनही सब हम तो करब चाहे जौन होए। ले जा, पिया जा। हेलो भैया। अरे अब तोहरे भैया के दोस्त होई तो तू हमें भैया कहबू, हमार नाव लियो ना सीधे, हौसला पांड़े कहो हमें। नहीं, अब भाई का दोस्त जानो भाई ही भाई। अच्छा भैया, आप पनिया पियो, हम अम्मा भेजी था आपके लगा। अम्मा, ए अम्मा। हाँ, इनके हाथ से बिस्कुट कुल खा लिया। अरे रे रे भैया, हौसिल्ला। तब तो बिटियावा कहा थी कि कान के यहाँ है, अपन नाव बतावत है कि हौसिल्ला। नहीं, नहीं, उनसे हौसला पांडे कहन है। अरे वह मने भैया, बिटियावा सुतारे लाए पाए रही ना, वह बकल तो अब हम ओकरे इतना पढ़े वढ़े थोड़ा ना है। और बताओ बाबू, तोहरे बुआ अच्छे हैं? हाँ, हाँ, बुआ अच्छे ही, बैठा जा पहले। ये भैया, बैठक मौका ना है, ये गहुआ लिहे बाटी, जाई तनिक बेच के, बिटियावा का ऊन घटा है, दुआरी गेट बीनत ही, कैसा माला आओ। तो वह भैया, कहन जाई थोड़े बेच के ऊनवा आन दी ओकर। दुई लाइन घटा है, थोड़े चाही ऊनवा। तो ई गोहूँ हूँ बेच के सामान आवत है? ए भैया, ये गोहुआ बेच ऊनवा बिटिया के लई आई त तुमसे बतुआई बाबू। अब हमरे कौनो सरकारी नौकरी तो घर में है नाई, यह अनजिए पानी आढ़त है, खेतो बारी भैया लम्बा नाई है वो। अब देखो हमरे वगह कमात धमात हैं, और तो के गोपला कमात धमात रहते हैं, शायद चला आया है, लेकिन भैया हम जल्दी भेजब। हमार बिटिया सयानी भाई बाबा, हाथ पियर करे के चाही, पढ़ाइयो लिखाई अब एकर खत्म होए वाला है। ऐसा बच्चा हमार पैदल गई, पैदल आई भैया, और कुल बिटिया साइकिल से जाएंगी। जौन मेरो पढ़ाई लिखाई पान, तौन मेरो पढ़ाई लिखान। अब यार गुण ढंग काढ़त भी न थी। हई लिया जाए, 500-500 का दुई नोट है, अब आपका गोहूँ बेचे के जरूरत नहीं है। लाओ भैया, बहुत तू आड़ दियो इतना हमार जानो, बहुत अच्छा कियो भैया। बिटियो किन तेनो नचियात रहा, तो कहत रहिए, "माई रेटकल पर रेटकल मा दुई तीन चीज लागी खरीदे परी।" अब भैया बियाह मत होई गए। और इतने नहीं, हमार फोन नंबर ले लिया जाए, जब कोनो चीज के जरूरत पड़े, हमें बतावा जाए। आप जानते हो, हमरे धन दौलत के कोनो कमी ना है, हमरे बुआ हमें गोद लिए ही। ये तो हमरे बुआ के ससुराल हुए, ठीक है? और हुआँ हम जहाँ के होई, तहाँ हमरे गाँव में खेती बाड़ी और लंबा बसारा, जहाँ तक नजर दौड़ाओ, कुल अपने हुए वहाँ। हाँ, तो भैया, यहाँ तोहरे बुआ में कोनो कमी है दादा, खेतिहर मनई बहुत जबर ही है। हाँ, तो टेंशन ना लिया जाए, हमें बताई दिया करें, जब फोन करिए हम आए जाल करब, कौनो भी मुसीबत पड़ी। अब आज गोपाल से भेंट नाई भव, नीक से भेंटाए मारे आए रहन हम। भैया, गोपाला तो चला गए, हमसे बताए के किया है अम्मा, हम जात है खैयारे गाँव में, वहूँ ओकर दू ठो दोस्त चला गया भेंटाए, उन्हरे अब अम्मा ही जाए वाला है, तो हम कहन, "बाबू, ये अब आई गए घूम टहल ले, का करबे हम रह के, जते चार पैसा कमाते सहन बिहान तोर बहिन भाई बियाह गौन करे को भर पढ़ाई लिखाई अब कर, अब किन ध्यान दिए भैया खत्म हुए वाला है, तो अब ना जरूरी है।" तो वो कुछ समझा समझा रहे हैं, तो कहत रहो, "दुई जने वही गाँव जाए वाला है ना, वही उन्हीं के साथे निकल जाब।" तो वो भैया पता करे चला गया है। अच्छा ठीक है, तो हम फिर कबो आए जाबे, भेंट कर लिया। तो भैया वहीं बजरिया कहिया जात है, वहीं कहूँ भेंट कर लिया हो। काहे से हमें लागत कि 2-4 बजे में बम्बई निकल जाई, तो तहाँ तुमसे भेंटिया ना हो पावे। अरे अच्छा, हम भेटाए लेब दरे दुकाने पही और बजरिया उजरिया में भेटाए लेब, कहूँ भी भेटाए लेब, ओकर टेंशन नाई है। भेटिया तो हमार उनसे होइन जाई चाहे जैसा, लेकिन वे जब बम्बई चला जाई हैं, तो हानुक दानुक तो केहू रही नहीं, काहे से गोपाल का बप्पो बाहरे हर हाथ तोहरे वह मने, तो बोला लियल करो हमें जब जरूरत पड़ी। हाँ, हाँ भैया, हम काहे नहीं बोला लेबे दादा, जैसे हमार बेटवा तैसे तू दोस्त, दोस्त बेटा हुए भाई। वही तो। अच्छा, पनिया पी ले हमार भैया, बहुत आई गयो तू जानो, हमार बेवा तो होई गे बाबू। पी ली था हम पानी, ओकर कोनो बात नहीं है। पानी पी ली, चली घरे, नहीं बुआ चिल्लाती हुई। देश की आर्थिक व्यवस्था ढिसमिसा रही है, बच्चों को सरकारी नौकरी नहीं मिल रही है, कंपनी कारखाने अधिक नहीं खुल रहे हैं, इसीलिए सब चीज़ों में, रोजी रोटी में सबके समस्याएं उत्पन्न हो रही हैं। आगे से ऐसी सरकार की गणना की जाए, माने बनाई जाए कि अधिक से अधिक कंपनी कारखाना खोलें और जिससे रोजगार मिले और महिलाएं भी घर का काम काज करें, जिससे डबल आटे। का भा बहिनी, पढ़त हियो? हाँ अम्मा, बस 2 मिनट खड़ी रहता, डिस्टर्ब ना कर, तो दुई लाइन और है। पुरुषों के साथ साथ महिलाओं को भी आत्मनिर्भर बनना चाहिए, लेकिन सरकार छोट छोट कंपनी कारखाना अगर गांव मोहल्ले में खुलाने लगे तो महिलाओं को भी रोजगार मिल जाए, थोड़ा सा अपना पैसा वैसा कमाएं, अपने पैर पर खड़ी रहें, बाल बच्चों को, घर वालों को संभालते हुए, उनके हाथ में भी कुछ पैसा रहे, कमाएं धमाएं, और चाहे ऐसे कपड़ा पैंट वैंट सिलाई विलाई करें, चाहे कढ़ाई बुनाई करें, चाहे वहाँ सितारा उतारा लगावें, चाहे चैन वैन लगावें, अच्छी अच्छी योजनाएं चलाए सरकार, कोई भी चाहे पैकिंग वैकिंग का काम, जैसे मसाला पैकिंग, नमकीन पैकिंग, बिस्कुट पैकिंग, ऐसे ऐसे तमाम तरह की सरकार कंपनियां कारखाना खुलाइ दे मोहल्ले में, जिससे महिलाओं के हाथ में चार पैसा रहे, ना सास से मांगे, ना ससुर से, ना मर्द से। हाँ अम्मा, बोल का? बहिनी, बहुत बहुत ज्ञान का चीज भरा रहत है किताबी में। ऐसे जैसे पढ़ियो बहिनी, ऐसे होइ जाता तो चार पैसा हमरे हाथे में रहे। हाँ, लेकिन होय कहाँ पावत हउ कुल? सुन अम्मा, ई का रे, ई 5500 का दुई नोट हाथों में कहाँ पाइ गए? का रे अम्मा, उ एक पसर गोहूँ खाली लिए रहे, और अतने में अतना कैसे मिल गए? हाय रे बहिनी, वही जौन आए नाई रहे लड़िकवा, हौसला पाड़े, उन्हीं दीन है बहिनी रे, बड़े पैसा वाले हैं। और बहिनी बड़ा नीक स्वभाव है लड़िका का, दादा दया खा के दइ दीन। अरे हमार बहिनी ऐसन सुशील संस्कारी लड़िका कहूँ देखे ना मिले कलजुग में। मने जुरते पैसवा दिहे और कहीं जरूरत पड़ी तो हम जब जरूरत पड़ी तब बुलाए, जैसे तोहरे लिए गोपाल तैसे हम उन्हीं दोस्त होई, तो दोस्त दोस्त जानो बेटवे भए। हाँ अम्मा, हमहू बहुत नीक लागे भैया। हाँ बहिनी, ऐसन स्वभाव वाले लड़के तो ढिढोरा पीट के हेरो तो नाहीं मिले। अब बहिनी ब्याह होई गए, 1000 रुपया दीन, 500-500 का दुई नोट। एक ठो घर का खर्चा चलाइबे और बहिनी के लइ जा अपन एडिकलवा पेडिकलवा, इनके बोला कहत रहे खर्चा है अम्मा, 200 रुपया खाली खर्चा किया बहिनी, 300 ओहू में से बचाए लायो। ठीक है अम्मा, तो टेंशन ना ले, हम बचाए लइबे। अब लास्ट पेपर हमार है, ओकरे बाद घर ही बैठक है। हाँ बहिनी, तो अपन तू पढ़ो लिखो, हम ये तुम्हें निश्चिंत करे चली आ रहे हैं, जौन तोहार पढ़ाई में मन लागे। तो जा अम्मा ना, तब जा धई उठाई ले, जब जाए लागब तो दइ दिहे हमें पैसवा। अब पढ़े ले बदे थोड़े तैयारियाँ कइ ली। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, करो। ए गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। ऐसन निगाह सुरतिया में बसि गा है। अब तो जब से गोपलक बहिनी एक देखन मना कहा तो वहीं रही दिन रात। ना होए कौनो बहाने फिन जाई कहियो। न जनी कहाँ हौसिल्लवा भड़ुआगिरी करत रहत है। एकदम जियरा कचाइन होइ गा, बहल्ला होइ गा, बहल्ला दिन का दिन घूमत है। वो है आ खटिया वो पल्ला है। ये दादा, फिर वहाँ से, अच्छा, यही बढ़िया आवत बा। ये गाड़ी घोड़ा काकर उठा ली, साइकिल वाइकिल। हाँ, फिर वहीं दर्द उठावत बा। देखी काव काव ई नौटंकी करे है। ये अम्मा, तंबकुआ अब की बहुत नंबर एक का है रे। हाँ बहिनी, एकर टाइम टाइम से सिंचाई उचाई होत रहा ही, तो कुछ जरूर है फायदा होइ जाए, 2-4 महीना खर्चा निकल जाए बेचे बिकने। बाकी तो बहिनी, के मशीन हींच के लावे, के पाइप जोड़े, कुल तो नरक है। केतना हम मेहरारू होई के करी। गोपालो चला गए कमाए धमाए, ओकर बप्पो नाई है। तुहार बहिनी इम्तिहान नकचान बा। अरे काकी। हाँ भैया, और कहा भैया हौसिल्ला? देखल जा, सींचे ऊंचे टेंशन ना लिया जाए। हम मशीन तहार खींच लेबे, पाइप बिछाई देबे और तेल लाई के पूरा सिंचाई कर देबे। टेंशन ना लियो, गोपाल नाई है तो का, हम हई नाई। हाँ भैया, जानो बहुत आढ़त हो तू। हाँ, तो टेंशन वेंशन ना लिया जाए, तेल वालवा है? तेल तो नाई है भैया। तो ठीक है, हम अपन मोटरसाइकिल लेके जाब और तेल आन देबे, लाग गैला ना तोहरे घरे धई देब। बाबू का बोले ही बिटिया का हमरे पेपर है, तो अब यह सोची था कि कैसे जाए, कैसे का करें, जिंदगी भर पैदल ही पढ़ी। अच्छा, तो अगर आपका कोनो दिक्कत ना हो तो इम्तिहानवा हम ही देवाई दियन का। अरे भैया, तब तो जानो बहुत अच्छा है, बच्चा हमारा टाइम से चले जाए, टाइम से आ जाए। ठीक है, तो टेंशन ना लिया जा, कहिया कहिया पेपर है, कह दो हमरे मोबाइल पे सेंड कर दी, हाँ, वही वही दिन हम आ जाल करब, पेपर देवाई दिया अपने बाइक से। ठीक है बाबू। तो हम जात ही, तेलवा आन दिया, अब आज सजवे भर में का सींच दी था। अच्छा भैया, ले आओ बहिनी, जानो सींची उठी दादा। अब ऐसा पक्का है, कुछ नहीं तो 10,000 तो ऐसे निकलिन जाई। अरे जब सींच पात उठी तो ढेर नहीं डर जाई। अम्मा काहे नहीं? आ चलो चली बहिनी, निश्चिंत होइ जान, बड़ा बढ़िया लड़का है दादा। लपक आओ बहिनी, चली तनिक मशीनिया टू कपड़ा लेके पोंछ पाछ दी। का होई रे अम्मा, हमार तो देर में देर होत है, अब हमारे तरीके से तो पेपर छूट जाई, ना हुए हम अपने जाइए पैदल। वह हमहू सोची था बच्चा, ला 5 रुपया तोहरे टेम्पू किराया दे दी, तू चली जा हमार बहिनी। अम्मा झट से जा 5 रुपया निकाल के ला, पाँचे लगता है, ना हमार पेपर छूट जाई। वह तो बहिनी न जानी कहाँ रह गए, हम तो फोनवा करे रहन टाइम से। जा जा जल्दी कर। हो वाह, वह आए तो गए भैया। आओ बाबू, आओ, आओ, आओ। आओ, आओ, बैठ लो झट से, लेटो होइ गया हम, वहीं कुल सारे लोड करे रहे, ट्रैक्टर टाली गिट्टी उतारत रहे, कौनो ओर से रस्तवे नहीं रहा। ए भैया, तू बिटिया, हे, ये हया लानिया कहीं निकाल ले जाओ, नहीं वहू देर हो। करे बहिनी, जा बैठ, बैठ, बैठा ली। ऐसे सोझे लिहे जाए भैया, ई रहिया नीक है। अब बहिनी हो, जौन जौन कुल पढ़े रहे, सुतारे से तिलक पढ़ लिहो बच्चा। अरे काकी, आप चिंता ना करो, हम इनका इम्तिहान देवाई देबे, इन्हें बाहर से लाके छोड़ी जाबे, और का बोले, चिट्ट उट्ट का अगर व्यवस्था हुई तो इनका नकलो करवाए जंगला कहीं फेंक कर। तब चलो, तब भैया बहुत अच्छा है। बिट्टी पकड़े रहो सुतारे, ना चोटा उटाई जाबू तो पेपर पेपर में रह जाई। हाँ, हाँ, माँ पकड़े है। चलो, जानो निश्चिंत होइ गए दादा, बिटिया का लइयो जाई है, वहाँ से लइबो करिहे, नकलो करवाई है, अब एकदम से जरा निश्चिंत होइ गए। हे दखिनहा, हे, अरे बिटियावा कहाँ ही होत हा? अरे हमरे वो जात हो पिंकी के पापा इम्तिहानवा देवा पिंकिया के। ना हो तोहरे बिटियावा बैठ ले मोही मोटरसाइकिलिया पर। अरे हमार बिटियावा तो गए पेपर देवा। अरे देखो तू पैदल भेज दियो बेचारी का, जिंदगी भर पैदल जाए जाए पढ़िस। अरे इम्तिहानवा देवा चली जात, हमरे वो मोटरसाइकिलिया डरिया है, बस बिटियावा कहिस अम्मा जा बुला ला सलोनियो का जल्दी। पिंकी हमरे अगोरत बा, ओकर पापा हम बप्पा मने। अब तो चली गऊ है, हौसिल्ला पाड़े लिए गए, चल फिरा को भतीजवा। अरे दादा, का करे तू जवान जवान बिटिया ओकरे साथे घुमावत हियो? अरे बहिनी, आड़े पाड़े हो सुतारे बोला, ओकरे ओकरे करत हियो। अब चली गा तो चली गा, से का ध्यान देवाए दिया, सुतार है लड़िकवा, ऐसन बात नाहीं है। यो ना कहा मने हमरे गोपला क दोस हुआ, तो जैसे दोस अपन दोसे का तो बेटा हुए तो भाई का, हमें कौनो ना है, बिटिया हमार भैया भैया करत ही वरना, ऐसन कौनो बात नाहीं है। अरे अब कहे सुने में बहुत फर्क होत है, समझी? जवान जुहान बिटिया मने हमरे पिंकी पापा बाप समान है, बाप यस उमीर होई गा है, ऐसने कुल मनइन पर बैठा भेजे चाही कि लवंडा लफाड़ी पर। अब हम कहि दिहन, चाहे तोहरे नीक लागे, चाहे बेकार लागे, दादा हम जाई अपने बिटिया से कही जाए दिया इम्तिहान। ला दादा दौड़ला जाए ना, हमरे बच्चे के इम्तिहान में छुटी जाए इनके चक्कर में। हाँ, हमार बच्चा दादा गोरे ती नहीं, अम्मा लइका आओ सलोनियो का साथ में जा बप्पा के साथे। ना कौनो सर, ना सलाह, ना पूछम, ना ताछा, भेज दी अपन बिटिया हुआ, इनका बिटिया हुआ जाना। ये दादा पकड़ घोड़ा भाई, बिटिया हमार हुआ, मूड़न का पिरात है। सुनो सलोनी, आज तोहरे पेपर का लास्ट दिन रहा, तू घरे जाती हूँ। अब हम तो पेपर तहार देवावे आवे नहीं है, तो हई 2000 रुपया 5500 के नोट हुआ, एक खर्चा बर्चा धरे रहो, जहाँ कहूँ काम लागी लगायो, हाँ? लाओ अच्छा। और जरूरत जब पड़ी ना, तो फोन फान कइके अपने मस कह दो, मैं बुला ली। ठीक है भैया, जानो तू रहो ना तो बहुत अच्छे से पेपर ऊपर कुल देवाई दियो है। अब तो जानो हमार पेपर खतम होइ गया, लास्ट रहा, अब घरे बैठ के खाली हम मौज करे खाए। ठीक है भैया, तब चला जाब, हम हो जाई। एक तो जब भैया कह देती तो जीव जर जात है। ठीक है, तो जात है, टाटा बाय बाय। टाटा बाय बाय। भैया के जगह ही अगर कुछ दूसरा कह दे तो ना अच्छा लगे। हम तो इतना इन्हें दिल से ज्यादा चाहित है, मैं भैया भैया कह के मारत ही, अर्थ का अनर्थ निकाल देती। कुल मार के बाहर भसटे कह देती भैया कह के। हमरे कुल अरमाने पानी फेर देती भैया कह के। चलो हौसला घरे, का करबो? भैया कहा थी, यह भैया ना कहती तो ठीक। हे, लेकिन एक बात है, अबहीं इनके घर यहाँ से 1 किलोमीटर रहा, ये यहीं पगडंडी प उतरी गई। लाओ अच्छा स्कूटी से पीछा करी और कह दी चलो घर तक छोड़ी, काहे पैदल जाओ। मनो मालूम मारे संकोच के ही उतरी गई। हमहू भुलाए के रुपया पैसा तुरंत पकड़ावे लागन, हमें घर तक छोड़े के चाही। खीरा खा के ढेपी काहे तीत करी, जब पूरा पेपरवा हम देवान तो लास्ट दिन काहे रही हम छोड़ दी, घर तक छोड़ा। चली तो बैठा ले जबरदस्ती। अच्छा तो अब हम चलित है। चलो भल भा भैया, पेपर वेपर देवाई दियो। जियरा हमार टंगा रहत रहा भैया, एकदम से निश्चिंत होइ गए ना। अब हमार बच्चा दे भाई इम्तिहान छुट्टी पाई, अब पानी वानी पी ले बाबू तब जाओ। नाही काकी, भिनावे डरियान है ना, हम अब चली घरे, नहीं तो बुआ जौन मेर कहीं चिल्लाए लगी हमरे ऊपर। अब बिना हमरे को खाना खाती ना इंतजार करत हुई हैं। चली था सलोनी। हाँ भैया, जावा जा। अच्छा भैया नमस्ते। फिर भैया कहती हैं, अच्छा ठीक है नमस्ते। लाओ इसे पिछड़िए घुसका ले जाए स्कूटिया। हाँ, जोर लगा के हैया, चल स्कूटी दैया। ये अम्मा, हई ले ले 2000 रुपया, 5500 का नोट हो भैया दीन है, कहिन कि खर्चा को हम कह दो चलाई है, तो हम का करब, अपने लगे धई के तहीं धरे रहो। चलो बहिनी, कौनो बात नहीं, हमरे गरीबी हम जेकरे रहत है ते आड़ देत है ऐसे, जेकरे बहिनी रहत है तेकरे दिलो बड़ा रहत है ते अपन ऐसे गरीबन का सुन लिया था। चल अम्मा, कुछ दे खाई वाई, भूख लागे बड़े जोर। चलो बच्ची, चलो। का रे बुआ, का मुँह ताकत रे घुर के, चल खाना वाना निकार खाई, भूख बड़ी जोर लागे है। कहो दहिजरू, मारे भूख के हियाँ हमार आँती कलकलात है, पेटे में चूहा, मूस, मुसरी, जौन कुछ होता कुल कूदत है। अब ई तू कहाँ बीत या देखी त 15 रोज से दौड़त हौ। अरे हमार बुआ गुस्सा ना, हमें मालूम है तो हमें बिना खवाए नहीं खाते, हमरे साथ में खा ले तब तोर पेट भरत है। चल खा, ई कही तो है। अरे ऐसे दोसन वसन के कामे चला जाई तब जवान भाई, वह तो सोचत रहे सुपो मोलार सुपो में है, अब जवान नहीं भन। दहिजरू नाती नहीं का, तू भाई बेटवा ना होते तो हम मारिन डारित, मने हम तो नहीं कहियो उसको ठरिया घुमाते हो। 1 बीघा खेत टार दे रे बुआ, कार खरीद ली तो का कार से घुमाई। और तो स्कूटिया पर खड़ी हो गई का? चल पड़ोस, ई भूख के मारे पेट कलकलात है हमरा। बुआ, देख हम कहूँ बहरे पानी तक नहीं पियन, हमरा आदत पड़ गया तोरे साथे खाना खाए। चल जा, हाली साथ गोड़ धोए का। अब जब तो फालतू कहूँ घूमे घामे ना, तो हम तो यहीं बांध दिया रसनी। झट से तियाओ। नहीं आई? अरे चल बुआ आवत है। चली बाबू, बुआ हमार कलकलान में मारे भूख के। का करे बुआ हमार में मुहावत करेली, बिना हमरे खाना नहीं खाती। हे तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं हम प्यार सलोनिया से तो नहीं होई गा है कि दिल बेकरार होई तो नहीं गा है। हे दिल होई के जुदा सलोनिया से रही पावत नहीं है, केहू हमरे दिल के समझावत नहीं है। लेकिन केहू बतैले नहीं तो का के समझाई। ला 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 ला, ला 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 ला। टुर्र, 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 टुर्र। आय, ई तो हमार फोनवा बाजा, उन्हीं घर से तो नहीं आई गए, ला उठाई। Hello, hello, hello. आय, का? सलोनी बिच्छी छेद दिस? अरे बाप रे बाप। अच्छा, अच्छा, ठीक है, हम आइत है, आइत है। हाँ, हम आवत है। हाँ, हम आवत है। हाँ, हाँ, धरो, धरो। बस, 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 पहुँच ही वाला है। शिकार टूटा बिलारी भागी। सलोनी बिच्छी छेद दिस। चलो, दाव मिल गया जाए। चलो बहिनी, चल आई गए, बैठ ले भैया, आई गए। आओ, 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 फटाक से बैठ लो सलोनी। चल बच्ची, मजे मजे घुसो। अरे, हमहू स्कूटिया घुसकाए ला, अब आओ, बैठो। हटो काकी, ले जाए दो। जाओ भैया, ले जाओ, खटिया चढ़ गया है। ठीक से बैठी हो सलोनी? हाँ भैया, हम ठीक से बैठे हैं। बहुत चढ़ा था। अरे अरे दादा हो, तब्बो जानो हमरे सलोनिया बहुत बर्दाश्त करे ही, हम तो होई दादा ऐंठे बैठे लागत, हमरे अब बिच्छी बहुत चढ़त ही। देखियो, एक इंजेक्शन लगवाए तहार बिच्छी उतरि गए, बजरियो तहार होई गए। अब तुहा कत्ती जौन लहंगा खरीदे हई, एका तू केहू शादी ब्याह परी गाँव तो पहिना करियो। सलोनी, तोसे एक बात कहा चाहित है, लेकिन कह नाहीं पाइत है। कवन बात भैया? सलोनी, पहली बात हमें भैया ना कहो, भैया की जगह हमें सीधे हौसला कहा करो, हौसला पांडे, चाहे पांडे कहा करो। ठीक है। सलोनी, अभी इतनो कह के हमार तोसे पेट नाहीं भरा, हम तोसे और कुछ कहबे है, कह नाहीं पाइत है। कहब तो हमहू तोसे कुछ कहा चाहित है, लेकिन कह नाहीं पाइत है। आ होई, चाहे मारे, चाहे गरियावे, चाहे ई कड़ियस चोप दे, अब डरा नहीं, बिना डराए कह दिया, हिम्मत होई गई हमरे कहे भरे। सलोनी, हम तोसे बहुत प्यार करीत है। प्यार तो हमहू तोसे बहुत करीत है, लेकिन कह नाहीं पावत रहन मने मन। और ये जौन तू लहंगा दिया इतना महंगा है, का हम अपने शादी में पहनब जब तोसे हमार होई? अरे वाह हमार सलोनी, जितना हम चाहत रहन उतने तू हमसे चाहत रहे, तो पहले काहे नहीं बताए रहू? तू तो नाहीं बतावत रहो, ना तू कह पावत रहो ना हम। जब तू नाहीं कहत रहो तो हम कैसे कही? ठीक है, तब अब प्यार के इजहार होई गया, अब हम जल्द से जल्द तुमसे शादी करब, अब बर्दाश्त नहीं है। और चलो तुम्हें घर तक छोड़ दी। हमार मुड़वा जैसे हल्लुक हो गया सलोनी, आज तो हमरे दिल का पूरा टेंशन दूर हो गया। हमरो। आई गई बहिनी, जेरा लाग रहा, उतर गया बहिनी बिच्छिया। अरे अम्मा, एक से एक अब दुनिया में इंजेक्शन चला है, जैसे लगा के तैसे उतर गया बिच्छिया। हई देख अम्मा, रस्तों में अपना कत्ती ठो लहंगा ले लिया ना, हमरे स्कूल से वजीफा आ रहा। हाँ बहिनी, नीक है कलरवा, उहा कलरवा हुआ जौन आजकल चला है, पीच कलर। लेकिन तो बहिनी, तहार वजीफवा कैसे मिला? कहा थी फार्मवा भरे रहन अम्मा, बहुत भीड़ रहा, कंप्यूटरवा खराब रहा, नाहीं भर पाए रहन। अरे अम्मा, वो बाद में फिर हमार काम होई गया रहा, नेटवर्क नाहीं रहा वही दिन, लेकिन फिर बाद में नेटवर्क I गया तो कागज पत्र कुल प्रोफेसर का दे के चली आ रहे हैं, तो फिर फीड कर दिए रहे, तो स्कॉलरशिप हुआ तो इसे लंगवा ली हम। चलो अच्छा ठीक है, ले जाओ, रख दियो, अपने मौसी बिटिया ब्याह में पहिनियो। ठीक है अम्मा, लाओ। हेलो, ले जाओ बहिनी, भैया। अम्मा खोस रहा था, उल्लू नाहीं बनाए मिली। देखो कैसा साई के कहती तुहा का हम तू फार्म भरे रहे, ये तो कहा उल्लू बनाए ले गन। हे राती बलमुआ दिहलई गारी हो तरकारी के बिना ना। आओ, आओ ललका जीजी, आओ, तू तो गौते बजौते आओ, आओ बैठो। का करी जिंदगी में और का है। या गारी तो गारी दिहलई दूसरिया पे मारी दिहलई। हे सासू दी खूब ललकारी हो तरकारी के बिना ना। हे राती बलमुआ दिहलई गारी हो तरकारी के बिना ना। का हो दखिनहा? अरे तोरे सलोनिया कानी कौने वर्ष आई से देखेन हा, बैगिया मा जैसे कुछ कपड़ा उपड़ा धरिया रही, खरीदी सका? और सुनी था दखिनहा तोरे बिटिया बिना बिच्छी छियत दिहे रहा। घुरियारे माई भेटानी तो कहा थी कि उनके दखिनहा बिटिया सलोनिया बिच्छी छियत दिहे बा गए झरावे। अरे ललका जीजी, झरावे ना गए रही, गए रही डांगडरी मा। तब एक ठो सुइया लगाई गए, तब जुरती न दरदवा उतरिया। आ दादा, अब तो रकम रकम का सुई दवाई चला है। ई एक इंजेक्शन कोचे पे पूरा दर्द मिट गया। तो वहीं वहाँ से जब लौटे लागी, तो ओकर स्कूलवा से वजीफवा आ रहा, वह कॉलेज स्कोपवा बोले जौन आवत है, तो वह फॉर्मवा भरिया रही, तो वह पैसवा आए रहा, तब कैसो ही कट्टो लहंगा ले ली, और तो के हमरे बहन के बिटिया बिहाव परा, वहीं पहिन लिया अपन। तो वह झोरवा झंडिया लिहा आवत रही, तो देखे होबू। ये दादा, कॉलर स्पारी बोला, वो मिला कहाँ? वजीफा जीफा नहीं आवा दादा, हमरे बिटियावा कहत रही कि नटकौरवे नाई रहा, बड़ा लुआ डरा रहा, और बहुत बिटियन का छूट गया नाई भरान, वही में तोहरो बिटिया छूट गया रहा, नाई भर गया रहा। कम से कम 15-20 बिटिया बची गए रही, तेकर नाई या बकिया का है? तो हमरे पिंकिया का नाई है, तो तोहरे सोलनिया कैसा है, जो वही क्लास में पढ़त रही? नहीं, नहीं, तो हमरे बिटियावा ई जब नटकौरवा नाई रहा, तो अपन कागजा पत्तरवा प्रोफेसरवा दे के चली रही, तो प्रोफेसरवा ई बदियम डार दीस कंप्यूटरवा मैया, तेकर आई गए। अब बहिनी, हमें तो कुछ अड़े बियड़े लागत, अब कहि दिया तो बहुत गुस्सा आबू दादा, कहूँ कुछ ना आए है, ना गा है वजीफा, ना स्कॉलरशिपवा, कुछ ना आया है। मने हमार बिटिया झूठ ना बोली। आ का जानी तार बिटिया धई ले हो तो ना बतावत हो तुहाँ। बाकी तो हमार बिटिया दादा ईमानदार ही, हम ना हमार पालित पोसित है, कोनो मेर के कि हमसे कोनो चूक होए पावे, गलती होए पावे, हमार बिटिया झूठ ना बोली। ठीक है बहिनी, आ है तो पहिना, हम जात है। हाँ, कहन तक हाल चाल ले ली बिटिया करे बिच्छी छिए रे बनाए का बुटवाला मोहल्ला आए नहीं केहू, केहू ना आया तो घर देवनान जेठान नहीं आए, तो हमारा चली आए। ये तो चली आए तो नीके कहू, क्या कहत है कि बेकार कह दिहू। ये जब हुआ है तब कुछ ना कुछ वो करते ही। इनके बिटिया राज छिपाई ली है, रुपया पैसा मुखिया धई लिया बाप ना, अपने महतारियों कितना ही बताओ, इन्हें बतइबे नहीं की, हमार बिटिया बेचारी इतनी नीक जुटते बताइस। का बताई, हमें तो इतना टेंशन होता है, इतना टेंशन होता है, यही लागे उनके लगे फोन लगाई। Hello, hello, hello. हाँ यार, बोलो। अरे यार, तू ही याद करत रहन, तार फोन आई गया, और कहो। अरे यार, प्यार ना करो, यहाँ मामला हमरे घर का तूल पकड़ लिया है। अम्मा हमरे पप्पा लगे फोन लगाए रही और भइयो लगे लगाए रही और कहा थी कि अब इनके ब्याह गौन हेरो, ये बहुत ऊ हो गई ही। जानत हो, ये हमरे जौन ललका चाची ही, वो आई और कह दी कि स्कॉलरशिप कहाँ आए बा, और हमरे बिटिया फार्म भरे रही और नेटवर्क नहीं रहा और लोड बहुत ज्यादा होत रहा तो लौटाए दिए रे 15-20 बिटियन का। तब से अम्मा हमरे ऊपर सक्काए लागी तुहाँ लइका। और सक्काए जौन तौन अम्मा हमरे चुपाई मार लिया रही उनका बात सुने के बाद, और जानी कि उनका बिटिया में गलत ही, जौन छिपावत ही। बस हमरे अम्मा के मनम कान का आवाज सजाव चली गई उनके घर। अब उनके बिटिया बैठ के आराम से पूरी बतिया बताई दी। कवन बात यार, कौन बात बताई दी उनके बिटिया? अरे कहीं की स्कॉलरशिप केहू ना आया, 10-15 बिटिया छूट गई रही, ओकरे बाद प्रोफेसर का नंबर धरे रही, उनके लगे पूछी कि सर सलोनी का किए थे आप, हमारा क्यों नहीं किए? तो सर जी बाहर से कह दिन किसी का नहीं किया है। अब अम्मा हमरे कहा थी कि वह पड़वे खरीदे तो कत्ती कपड़ा आवे, ओकर हाथ गोड़ तोड़ दिया, अब तू यार आयो ना। अरे बाप रे बाप यार, तब अब का होई, हम तो वहाँ रह ही नाहीं पाइब जब। हम तो कही था ना कि आखिर हमार बियाह गौन कहूँ कइ उठी, हम तोसे मिला उला पाइब नाहीं। हमारे घर का परिवार जाना तो 40 परिवार कुल मिला के बड़ा सख्त है। और मान लिया सब, का बताई, हमरे ललका चाची के बिटिया बड़ी सुतार है पिंकिया। अब हम तोरे चक्कर में फंस गई, हम तोरे बिना रह नाहीं पाइब। हम तो कही थे, आओ चलो चली, हमरे दोनों जने भागिन चला जाए। नाहीं कहूँ हमार भाई गोपला जान पाए ना गाँव गड़ी से, या केहू से कुछ ऐसे हिंटे तनी भर पा जाए तो गोपला हमें आए के फूंक दी, मरी जाब, जरी जाबे, वो जौन तार दोसवा बना बा। ठीक है, न रही बांस न बजी बांसुरी, तू हमरे साथे फुर्र होइ लियो, गोपाल तो का उनका सात पुश्त हेरे नाहीं पइहैं। हाँ, तो हम निकरी तो तू निकरो, जैसा है तैसा है। नहीं अम्मा हमरे हमा कोठरिया में राखी, तनी पर तो हम दाव पाए बाटी बाहरे निकरी है, नहीं तो जब हमरे अम्मा के पास चली ना तो हमा कोठरी में करियाई दिया, जान लो बड़ी जिद्दी महतारी। मुहातो ही तो दुश्मनो बना टाइम नाहीं लागे, 1 घंटा नाहीं लागे ओका। ठीक है, ठीक है, तो ऐसा करो ना, जैसे हो तैसे चली आओ, कुछ लेवे लादे नाहीं है, तू आ जाओ, बैठ लो, निकल लो हमरे स्कूटी, आओ चलो चली। हाँ, हाँ, ठीक है, तब रखी था, आई था, तू एकदम रेडी रहो। हाँ, हाँ, आओ, कुछ पैसा ले लियो, चलो, हम रेडी है एकदम, तू निकलो। अब लाओ भाग ली, भागे गुनाह है, नहीं ब्याह गौन कहूँ दूसरे जगह कइ उठे, तो हम उनके बिना रह नहीं पाए। अब इतना दिन तक वो हमार ढोइन तो उन्हें धोखा थोड़ो ना दिया, हमसे उनसे लगाव होइ गए, इतना आवत रहे, जात रहे, लई जात रहे कुलवर। अरे माई रे, हम कहाँ कहाँ हेरी, घर दुआर गल्ली कुछ अक्का पक्का कुल छानी मारे, समनिया नाहीं मिला थी। ददई रे, हम का करी? अब तो यक्को अलंगिया नाहीं बाकी है, हम कहाँ कहाँ हेरी नाहीं डारे नोका, खेते बारी, बाग बगीचा, घर दुआर, कहाँ नहीं कहाँ ही। चिल्ला चिल्ला there there तो नट्टी पिरा लग, मुँह से बोल नाहीं निकरत है। आखिर गए तो गए कहाँ बिना बताए? है ये दखिनहा, अरे ई का भवा, काहे मुँह बनाई हो? का अरे कुछ पिरा था दखिनहिया? अरे हमार ललका जीजी भिनावे सवनिया नाहीं मिला थी। घर दुआर गल्ली कुछ अक्का पक्का कुल छान मारे लगिया बगिया, एक चीज नाहीं बचा, हम का करी? यह लियो देखियो, लाई गा हौसिल्ला पड़वा। आ ललका जीजी कुल ना कहो, कियन कहाँ गए हुआ बावी बे करे, तू पहले उड़ावे लागलू। तुहे नाहीं पता रहत ना, काहे से कि अपने कनवा के काना नाहीं कहत, और ना अपन सिक्कवा खोटा कहत हाली। बकिर ते जब अपने सिक्कवा खोटा रहे, तो इतना विश्वासो नाहीं करे के चाही। तुहे नाहीं मालूम है, अब गाँव में के दो तीन जनी देखी, हौसिल्ला बैठ के फुर्र होइ गई हुए। अरे हमारी मैया रे, ललका जीजी तू का कहत हो? हम तो सुन के मर जात सलदिया, मैं इतना धोखा काहे दे? हम ओकरे पाले पोसे में कवन कसरिया कइ दिहन दादा? हम तो ओका इतना छूट दिए रहन कि चाहे जितना आएगा हम कहीं को नहीं सक्का न ललका जीजी। हम ये सोची कि एकरे सुखा भरी आराम से आवे जाए तेनवा दे ले दादा। तब तू महतारी रही ना, तू सोची, वो बिटिया रही, मैं नहीं सोची। हमरे ठू पिंकी ही जौन मेर का पाली था ना, हमार सारा दुखा दर्द हमार बच्चा समझा थी। और जब हम तुसे कह रहन पार्लर से कपिया वो बोला या वो जिफवा आए ना है, तब तू बड़े जोर तुनकी रहू हमरे ऊपर। अब बताओ हमार बिटिया सही कि तहार बिटिया सही? आई हुआ घरो पता लगा बिटिया वहीं तुरंत प्रोफेसरवा लगा फोनवा लगा के नहीं तुम्हें सुनवाई दी से। बताओ। अरे हमार ललका जीजी, जब तुम्हें पता रहा सलोनिया गलत राह पकड़े थी तो तू बतायो काहे नहीं? नहीं काम टाइट कर दिए हुए थे, कोठरिया में बंद कर दी, बाहर वाला नहीं करे दी ललका जीजी, नकिया कटी गंगा हम का करी? अब मुँह बनाए आँख सिकोड़े कौनो फायदा है नहीं तहार जानियो। हम तुसे कहबो करी ताई के कि अड्डा बड्डा सुनात है आड़े आड़े गाँव में, तो तू हमरे ऊपर विश्वास नहीं करती, कहती हमार बिटिया उड़ावे थी। काहे से एक दुई दाई हिंट दिहन तो तू हमरे ऊपर एकदम गुर्रानी हो, नरियानी जैसे का। अब बाबू अब रोएगा कौनो फायदा नहीं है, लइका पड़वा वन्ना। हमें पड़वा बिहार मन का खटिया निकले, आग लगे जरी जा, चल फिरा का मानी हो जा, ऐसे हरुआ खतना होन के। हे, हे, चल फिर कुछ कहो ना, बता दिया था तू, आपन नाई देखत हो, आने बोलत हो। सही कहा तू ललका जीजी, अब तोहार बात एकदम सही है, एक हाथे ताली ना आई बाजत। हाँ, तो अब जौन होइगा तौन होइगा। जानियो, बहुत छूट तू दिहे रहे। इतना छूट दादा नाई बिटियन का दई जा, चाहे जौन लेवंडा घरे परक जो ओकरे साथे आई हैं, जाई हैं दिन रात, तो और का होई, बहुत जौन समझदारी होती है, वो बाद में कही देती कि अम्मा रे, अब ढेर ना इनके साथे भेजू, ना सब गलत समझी। तार बिटिया इहो नहीं तुमसे कहिस। हाँ, हाँ, ललका जीजी, चलो, अब जौन होइगा तौन होइगा, हम का करी दादा, ये मुँह सुनी है तो हम खड़े फूंक दी हैं, गोपला, गोपला कही के कपड़ा काहे पर काए। हाँ, तो जब जवान जवान बिटिया घर में ही तो अनघरे मनई केतना नाई परकावत चाही। वही गाँव में है नेवासा पहिया, उन्हें तू इतना परकाए रह्यू कि तोहरे घर में सीधा डायरेक्टर हमें चाहे जौन लावे दिए, लई जाए, बहुत खुश होती रह्यू। अब बाबू तू जानो तोहर काम जाने, हमर कुछ नहीं जानी, तो दखिनहा तोहरे बिटिया के साथे जानो हमरो नाक कटा, हमरे तो एक ठो ही खानदान में एक हुए। अब यही भल मनसाहा था, आठ रोज चुपाई मारो, सबसे कह दो बहिन के यहाँ गई ही, बहाना मारो कि अछता पछता कई बे करें। हाँ हो ललका जीजी, सही कहा थी। आठ रोज केहू से नहीं बताई, ना गोपला से, ना ओकरे बप्पा से, ना गाँव गढ़ी से। ललका जीजी, तू ना केहू से कहा, अपने घर का इज्जत की बात है। तो वो तो कही था, अपने घर के इज्जत की बात है, केहू से कहा है ना जाओ, का पता आठ रोज में अछताए पछताए तो आवे। बहुत ऐसा भा है, बहुत जनी बाद में पछता पछता के आधी रात के घर में घुसरी ही, माफी वाफी मांगे ही माई दादा, का पता वैसे कह दिया आगे। अरे हाँ, किया जाने प्यार का भूत उतरे तो घर ही आओ, का करी दादा रे।